बच्ची, अब की कहो, अब की तो पहली पठौनी से आयु बाटे, कहो घर के हाल चाल। अरे भौजी ना पूछो, अरे इतना जो 16 सोमवार बरत रहित ना तो इतना बढ़िया आदमी ना पाइत। आही रे मोरी मैया, बताओ ले हाल, ऐसे दलिद्दरे घरे कई दिया गए रहा, मनन सेठाई गए नहीं। तब बहिनी जैसे परिवार वही इतना लम्बा है, तो तोहरा कुछ पूछताछ होत है? आई जाओ भौजी, पूछताछ। इतना सब हमें मानत है, इतना मोहात है ना कि अब तुमसे काव कही। अरे तो कुछ बताइबा भौजी? अरे एक गिलास जो पनिया लिए हुई ना, तो हमरे बूढ़ा हमही बोलइहैं। बहिरे से अगर केहू आई गए, "पूजा, का करत हो? एक गिलास पानी ले आओ।" जैसे घर के छोट बड़े बिटिया का केहू समझे, वैसे हमें समझत बाटिन वहाँ। हमरे बूढ़ा, "ए पूजा, तनी मुड़वा में देखा, ए पूजा, लाओ में हावर लगाई दियो, ए पूजा, लाओ हमार तनी बार बांध दियो, हमें बाजार जाए के है।" अरे हमार भौजी, इतना सब हमें चाहत है नी, के वहाँ से पूजा हो, के वहाँ से ए पूजा, के वहाँ से ए पूजा, के वहाँ से ए पूजा, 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 हमार घर गमकइ रहत है। जाओ हमार बहिनी, जाओ दादा, एका तू पूछब कहती हो? हाँ भौजी। जाओ हमार बहिनी, एका तू पूछब कहती हो? अरे ई कहो कि तुही का सब पाए हैं, ठीक है, फ्री में नौकरानी तो सब दौड़ावत हैं। वहीं ना जेठनिया केहू के हिम्मत है कि एक गिलास पानी मांग लिए, ना मझिलकी जेठनिया केहू के हिम्मत है, और ना और केहू के हिम्मत है, बस खाली तुही खाली दौड़ाए रहत हैं। ई कहलाओ, ऊ कहलाओ, यस कह दियो, वस कह दियो। नाही भौजी, ऐसा नाही है। ऐसन हुअत ना तो इतना मोहाती ना हम्मे। जेठनिया हमार हरदम देखत बाटे, मुँह नाही सुखाई देत, काव खाए खाए बच्ची, काव ले आई। आ हमार बूढ़ा ऐसन नंदिया, हमार छोटवर के देवरवा इतना मोहात है भौजी, ऐसन तो नाही हो सकत है। नाही जानियो बच्ची, वो बड़वार घराना क हुआँ, ठीक है, उनके पास आइडिया है, दिमाग है, बुद्धि है, बुद्धि से काम लियत बाटिन जानियो। तोहरे वाल के बहुत नीक, बहुत नीक कही कही कहे, और कराए रहतिन दिन भर काम। देखत हउ कबो मुँह फुलाए रहिहैं तो कैसे तू कमवा करबो? यही मारे तुसे हंस के बोल के कुल काम कराए के निकाल लेथिन। भौजी, एकरे मतलब ते सही कहत है। हाँ तब और का, अब की तू जायो और अब की बीमारी के बहाना कई के और चुप मार के लेटी रहो। और जैसे खाना बनइहैं, जेठान बनइहैं, नंदी बनावे या बूढ़ा बनावे, खाना बनाए के जैसे धरिहैं तैसे थरिया उठाओ, जाओ परस के खाई लिहो। ठीक, मात्र तू 10 दिन ऐसे कई के देखो, ठीक है, और सबका असली चेहरा न सामने आएगा तो तू कह दिहो। ठीक बताए रे भौजी, ठीक बताए। अब हम सबका असली चेहरा देखे चाहित बाटे। भला तू हम्मे तबाह के रहत रही, भूजे रहत रही, एक काम नहीं करत रही। वहाँ गई हो काम कई के सबके दुलारी बनी घूमत हो। 10 दिन के कहत, पाँचे दिन हम ना वहाँ से खदेरी गई तो कहो। भौजी कुछ कहू बाटे? कुछ कहे नाई है, यह कहित बाटे, देखो आपन हो तो हमार समझाई बताई फर्ज है बच्ची हो। आजकल के जमाना में केहू केहू खुअत नाई है, जानियो। कपड़ा लत्ता लेके आवे, नहीं सर सामान लेके आवे तो ओका खाए से पहिरे से पहिले एक दफा जरूर देखा करो, हल्लुक गरुक कैसा है कैसा नाई है। खाए में भौजी अब काव कही, हमार हिस्सा जरूर रखा रहत है, कौनो चीज खाए पिए वाला आई जाए तो। हाँ बच्ची, बासी गुसी रहत होई, नाई खाए पावत होई तो धई देत होई, सोचत होई तू ही सफाई देबू। नाही भौजी नाही, बासी कुसी की बात नाही है। हमरे जेठान ही आपन आपन हिस्सा हमें दे दे देती कि लियो खाई लो छोटका, लियो खाई लो छोटका। हाँ, वह कही था। अब देखो ई बात पकड़ में आई कि नहीं आई? वह सब तुहे ही सोचा थी कि नीच घराना को दलिद्दरे घर के बिटिया हो, कुछ खाए पिए तो वही नहीं, आँखी देखे नहीं हुई, तो दे दो खाए लिए। हमरे सब का कौन, हमरे सब तो आपन उड़ाई थे, खाई थे, घूमी टहरी बाटे, इतना दिन से खावा पिया गया है, ठीक है, तो वह सोच के वह तुम्हें देत हुई है कि अब इन्हें दे दो, ये खाए ले चाहे जस दे देबो। जाओ हमार भौजी, तब तुम्हें पहले ही कुल नहीं बतावे के चाही। हम्मे का पता कि हमार ननद इतनी बउरही है, बताओ ले हाल। तुहे चाहे जे जवन कहि दिए, चाहे जे जवन दइ दिए खाई के, तू खाई ले। अपने गाँव देखत हो, केहू केहू दिया लिया खाता है। जा तोरी बहिनी के, तू काम सिखावत सिखावत मर गए। हम कहे ना तू जाए अप टू डेट बन के रहो, ई ना कहूँ जाहिर होई दियो कि हम बहुत दलिद्दर घर के होई। जब केहू कौनो चीज दिए तू उतना खाए कहिया, तो चार दफा नाही करे चाहे कि नाही खाब, नाही हमें नाही पसंद है, हम ई खाते ही नाही है, ठीक है। तब उन्हों सबका लागत है कि बहुत खाए पिए घर के हुए और बहुत खाए पिए है, एकाई कुल परसिंद नाई है। अब वही सब तुम्हें जान लिहिन कि तू है वैसे, चाहे जौन बहाई देबो कुकुर ओने से खाई लेहैं। हाँ, हाँ, ठीक है। और एक बात ही जान लो, अब की जायो घरे, जवन ना समझ में आई, तो हमरे लगे फोन कइके पूछ लिहो कि भौजी हो, ऐसा बात है, ई मनई कहत है, तो काव करी? हम बच्ची देखो, इतना आयन गयन कुल रहन सहन देखेन सुनेन गाँव गढ़ी का अपने घर के हमें कुल समझ में आवत है। ठीक है, तो हम नाई चाहित कि तोहरो जिंदगी बर्बाद हुए हमरे नहाई। लेकिन या ना कहीं कवन जिंदगी बर्बाद भा है, ये तो खाई पी उड़ाई आजादी किहीं। लेकिन भौजाई हुए हमार, हमें गलत तो सिखइहैं नहीं। अच्छा हे भौजी, रुको, चुप रहो ना, उनके का हमरे ओके फोन आवत बाटे, तनी बतवाई ले। हाँ बाबू, बताओ। बच्ची तनी हैंड फ्री करो, फोन हम सुनी देखी का कहत है। अब बतावे की रहा कि अम्मा के तबीयत बहुत खराब होइ गए। अब जान लो कि तोहरे बिना उनके जीव नाई लागत है। तू रहत रहो तो कुल हाथ मूड़ गोड़ करत रहो, बार बार झारे बान्हे रहत रहो, तो खुश रहत रही। अब जब से तू गई हो तब से तुम्हें बहुत याद करत ही, उनके तबीयत खराब होइ गए। सुनो बहिनी, सुनो, तुम्हें नौकर समझे हैं, एकदम नौकर। जैसे तनी भर तबीयत काहे वही दू जनी कहाँ गई जेठान लोग, वही दू जनी नहीं करे के चाही। तब बाबू दवाई वाई कहूँ करावत हो? अब दवाई वाई जैसे यहीं से चौराहा पर से लाके दे दिहन है। अब कहूँ ले जाई अस्पताल, अस्पताल तब तो एक मनई चाहिए देखभाल करे वाला। तो तू चली आओ, तो ना हुए बस्ती या गोंडा चलो दिखाई देबे। तब एक काम करो कि तो चला आओ, हम चली चली। इतना समझायो के बाद एकरे समझ ना आवत है। कहत ही चली आओ, हम चली चली। हे बच्ची, ई का कहत हो? कह दो भाई मायन बाटे नैहरे में, इतना जल्दी नहीं आई भाई। दू दू जनी बाटी का करत ही बाटी? अच्छा सुनो ही, हम रह लिए 10-15 दिन। अरे, अम्मा के तबीयतवा सुने के बाद हम तो सोची कि झूठे कहबू कि यही लागे आओ, यही लागे आई। अतना तुम्हें मोहात है, तू हमरे घरा रही तो अतना नहीं मोहात रही हो। और तबीयत खराब है, ओकरे बावजूद तक कहती रहाई दियो। का भने रोजात भरे में बदल गई? बहिनी, ई बताओ, तू चारे दिन में लौट जाबो, तो तोहरे ससुररिया ले काव कहिहैं कि हो नैहरवा में इनका बैठा रहिए नहीं बाटे, गई 4 दिन में लौट आई। अच्छा सुनो, ई बताओ, अम्मा के तबीयतवा तो खराब है, लेकिन अब चार दिन में हम लौट आई, तो भला बताओ वहाँ वाले काव कहिहैं, कहिहैं लागत है नैहरवा में इनके पैठारी नहीं है। यार, ई कुल कहिया से सोचे लगे? तुहे के सिखावत बा ई कुल कि चार मनई काव कहिहैं? ई कुल तो पहले तो नहीं सोचत रही। कहत रही, "हमें आपन काम करे से मतलब है, केहू काव कही कोनो मतलब ही नहीं है।" केहू कुछ बतावत है, सिखावत पढ़ावत है का? हे बच्ची, बतायो ना कुछ, ठीक है कि हमार भौजी कुछ कहत रही। नाही हो, हम अपन ऐसे सोचत रहन, हमें के काव कही। तब ठीक है, ई कुल ना सोचो, चुपाई मारे आओ, हम आई थे और वहाँ से आओ घरे। ठीक बाटे, आओ, हम तैयार बाटी। ठीक है बच्ची, जात तो है यो, लेकिन बात ख्याल राख्यो हमार, जानी। भौजी, अब की देखियो हम का करब, हमें पता ही नहीं रहा कि ये सब इतना खेल खेलत है, हमें चूतिया समझे है, हमें चूतिया ना समझे भौजी, हम चूतिया है ही नहीं, जानियो। अब की देखो का करित बाटे हम। और दूसर बात इहो जान लियो, बातचीत जब हमसे करी हुई तो देखियो मोबाइल में रिकॉर्डिंग ना चालू करे रहे, जानू। अच्छा ये भौजी, दूसर बात इहो है ना, हमार मोबाइलिया हरदम वही लिहे रहत है, कहूँ जइहे तो मोबाइलिया हमार अपने जेबिया में धइ के लेके चला जइहे। ठीक है, एक दिन हम फोन करनी अपने मोबाइलिया पर, जेठान के मोबाइलिया से, तब उठाए तब काव कहते हैं, भुलाए के लेके चला आयन बाटे। अच्छा आई थे तब अब दे दी थे। हाँ, देखियो, देखियो, तोहरे कितना शक्का करत है वह। विश्वास उश्वास नहीं करते तोहरे पहिया, जानियो। अरे बाप रे बाप, भौजी, ई तो हम सोचबे नहीं करे रहन कि ये हमरे बारे में ऐसन सोच सकत है। नहीं, नहीं, तू अपने सोच लियो, तहार कदर वह घर में काहे होए रहा है? कुछ तो प्लस पॉइंट तोरे में होए चाही, और जब कुछ नहीं प्लस पॉइंट है, तो एकर मतलब तोरे साथे चाल चल जाए रहा है वह घर में, जानियो। ना तू दान दहेज पायो ढेर, ना तू बहुत पढ़ी लिखी हो, ना तू अमीरे घर के हो, तो तुम्हें काहे इतना मानत मोहाथिन? एकरे मतलब तुम्हें चूतिया बनाए, खाली नौकरानी बनाए हैं। बड़वारियन का बुद्धि हुए बुद्धि, जानियो। ठीक है, अब की जाई थे तो हमहू अपन बुद्धि बताइत है। अम्मा, ए अम्मा। अरे बेटिया तो आ गई है, हम वैसे ठीक हो जाब। बहुत तबीयत हमार खराब हो गई रहा जब तू चले गई रही। आए? भौजी हमारे के मतलब सही कहत रही। ठीक है कि ये सब बहुत नखड़ा ही हिन, नखड़ा के ही हिन, नहीं हमरे आए के ठीक हो जाई। बच्चा तोहन देख लेहन, हमार जरा जोड़ाई गए। अरे अम्मा, इतना कौन तुहे तकलीफ होई गरा कि अपने नैहरवा चली गई 4 दिन के लिए तो तू बीमार होई गई? ऐसा तो नहीं करे चाहिए अम्मा। सब कहत रहन बच्चा रहाई दो, गइन है तो रहाई दो, लेकिन हमारा जरा नहीं माना, तोहरे में हमार परनवा अटका रहा। वही मारे बुलाए लिहन। अरे पूजा, ये अम्मा से कौनी मेर अबकी बतुआती हो? ये तो कुछ बदली बदली नजर आ रही है। ऐसा है ना, जैसे हमार धीरे धीरे अखिया खुलत ही ना, तैसे तैसे हमरे समझ में आवत है सबके होशियारी और सबके चालाकी। मने कौन होशियारी, कौन चालाकी हुई है तोरे साथे? मोहाती चालाकी हुए? चालाकी ना हो तब और का हो? हम नैहरे गएन तो 4 दिन हमें रहे नाई दीन, बोलाई लिहिन सेवा करे कहिया। हम हियाँ नौकरानी होई, सबके सेवा करी। भांग वांग खा लियो का, हाँ? चुप रहो, नहीं मम्मी सुन लिहैं तो बस चार बात और पैबू। सुन लेहैं, जौन करे के होई तौन करिहैं। हाँ, का होइ गया का? पहले ऐसन बोलत बतुआत रही कि जैसे मुँह से शहद टपकत है। और अब के सुनिस कि अम्मा बीमार ही, ओकरे बाद आई तनी भर देख के बस चलता बनिस। बोलत ही ऐसा नहीं है। का भाई, का कुछ भय तो नहीं है? भैया बहनी लोग, जाए से पहले तो बहुत नीक कर रही, अब की आई है तब से ऐसन बोलत है उखड़ा है। पूजा, का बात है? कुछ बात हो तो बताओ। बात कौनो ना है, बस हमार तबीयत खराब होइ गया है, तो हमें कुछ ऐसा फील होता कि जैसे हमरे चिड़चिड़ापन कुछ आइ गए हुए। अरे यार, तब बतावे के चाहिए ना कि तबीयत खराब है। हम तो चिंता में है कि का होइ गया, तू इतना काहे बदल गई, कौन तुम्हें चुड़ैल लपटियाइ गए? का बताई, कैसे बताई? अपन दुख दर्द केहू से बताई थी तो ते हमार मजा लिहे। अब वह कुछ कहत भर नहीं है, बाकी धै उठाए केउ नहीं राखत है, जानो? अरे हमसे बताओ, कोनो बात है तो हमसे बताओ, कैसे बताइबू? तुमसे का बताई? तुमका तो जौन अम्मा कहिए वो उतना सुने के है, और जितना मैं कहिए वो उतना करे के बाटे। तो तुमसे कौन चीज बताई दी? जौन हमरे ऊपर परत है तो हम झेल लियब। हाँ, तो घर में बड़ी है जौन है, जौन वो कहे तो तुहू सुनो, जौन कहे तो करो। सभई वो करे घर भर, हिस्सा तो आज तक हमरे घर में एकता है, कोनो आपस में देखो कोनो झगड़ा नहीं है, कोनो मेर हिस्सा पटीदारी नहीं है, कुछ नहीं है। सब प्यार मोहब्बत से रहत है, जैसे छोट बड़ा सब है, वैसा बस सब प्यार मोहब्बत से रहत है। हाँ, सब तो एक होई के रहबे करबो, खाली हम ही एक ठो है गरीब घर के। अब ऐसा है तो जाओ बेड पर लेट जाओ, तुम्हारी तबीयत खराब है तो पहले बताए रही चिड़चिड़ापन है, हम समझ गए। अब तू जाओ खाली आराम करो, जब ठीक ठाक हो तब कुछ काम धाम देखियो घर के, तब तक तू आराम करो। हेलो, हाँ भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची नमस्ते। और लग गए बूढ़ा के सेवा बर्दाश्त में? भौजी के बात समझाए दियो ना, हमार आँख खुल गए, आँख हमरे दिमाग में से घुस के बैठी गए। गयन रहा खाली ऐसे झोली बोतावे, जानू खटिया बैठन तक नाई हम केहन दादा तोहरे सब स्वीट पॉइजन हो। अब बताई तब, तब का हम बताए दिहन कि हमार तबीयत खराब बाटे, चली थे बिस्तर में लेटब। तब गए पहुना दवाई वाई लावे? हाँ गए हैं दवाई लावे, लेकिन भौजी ई बताओ, दवाइया तो गए हैं लावे, हम झूठे न खड़ावे करे हई, तो दवाइया लेके आई हैं तो खाब कैसे? खाई तो ऐसा ना हुए दूसर के मूसर हुए लागे। ए भौजी, कि तो फेंक दिया बेडवा के नीचे मा। अरे नाही, ना, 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 ई काम तो न किहो। हम बताई था आइडिया। गिलास ले लिहो, गिलास में पानी ले लिहो, और दवाई या खुराक पूरा निकाल के पानी में डाल दिहो। और ओकरे बाद दाँव देखो, नल वल तो होबे करी नरधा उरधा, बस वही कहीं से बहाई दिहो। और एक बाल्टी पानी डाल दिहो, बही जाई, तो जानी नहीं पइहैं। और जो कहूँ दवाइया सोझे उठाए बहाइबो हरियन हरियन ना, तो कहियो जब अगर केहू के आँखी तेरे पड़ी गए, तो जान लियो कि बहुत बवाला हो जाई। बहुत सही जुगाड़ भौजी, तू तो माठा दही हुआ ही ना दियो, दूधवा ही पी लियो। लागत तू ऐसे ही करत रहू का भौजी? अरे नाही बच्ची, अब हम तुम्हें आइडिया बताई थे तो तू हमरे निशाना साधे लाग्यो। अच्छा ये भौजी, आवत बाटे, आवत है, अब बाद में फोन करब, ठीक है, रखो। ए छोटका, हलो चाहवा पी लियो, चाहवा हलो पी लियो, गए है भैया बलावे डॉक्टर के, आवत बाटे। ठीक है, हलो चाहवा पी लियो, तनी मुड़ो पिरावे मिट जाई। लाओ मीज दे उठो, काहे रुआवत हो बच्ची? रुआओ ना, रुआओ ना, मने हमरे से भई नहीं। नहीं जीजी, जैसे कम हम नहीं कर पाई थे। का कही जीजी, तुम्हें करे के परत हमरे रहते हुए। बउरही, मने तोहरे दिमाग उमाग है कि नहीं है? अतनी नीक है हमार सुन्नर मुन्नर देवरानी, बताओ हमरे हाथे के करछुल रही। आज तबीयत खराब हो गई बच्ची तो का होई गए, दुख सुख तो लागे रहत बाटे। हम तहार एतरी सेवा करब, एतरी सेवा करब ना कि हम अपने बच्ची का 2 दिन में चंगी कई दिया, चाहे हमें जाए के पड़े लखनऊ तक के दवाई लावे। हाँ मोटल्ला, तू तो सेवा करबे करबो हमार की, ताकि 2 दिन में ठीक आई जाई तो तू आराम करो, हम कई के देई। अब हम जल्दी ठीक आवे ना, चाहे जौन हो जाए। का बा बच्ची, लागत हमरे देवरनिया के दादा कुछ पकड़ वकड़ तो नाई लेहिस, कुछ वस हवा बयार तो नाई लाग गए? कहो बरबरात ही। बच्ची, ये पूजा, पूजा, हेलो, हाँ, का करत बाट्यो? हाँ, बताओ। अरे, बतावे की रहा ना कि छोटकी के तबीयत बहुत खराब बाटे, 20,000 रुपया लगा देते तो ले जाई मिशन में देखाई देइत। अरे, तबीयत ओकर खराब है, तब काहे नहीं बतायो? 20 का 25 लगाई दीत है, और जाओ कायदे की दवाई कराओ, जौन और लागी तौन और बतायो। ठीक है, अच्छा जाइत है, हम तैयार होइत है, डॉक्टर आवत बाटे, आवा तनी देख दाख लिया, ओकरे बाद फिर हम लेके जाइत बाटे। पूजा, बेटी रोओ ना हमार लल्लू, रोओ ना, हम तुहें लेके चली त दवाई कराए के लेके आइत है, रोओ ना। ठीक है, अच्छा हम जाई तनी तैयार हो जाई और खाना पानी बटोर के धई दी, आई तब बनाई बनाई। हाँ, सेवा ले तो चलो ठीक बात ही रहा, लेकिन पैसो मंगवावत बाटी, कहूँ सही तो नहीं है, कुल मोहात है हमें। भैया, इनके ग्लूकोज चढ़ावे पड़ी तो कुछ ले आओ, जौन यहाँ ग्लूकोज वाला लटकाई दी और इंजेक्शनो लगावे पड़ी दो ठो। डॉक्टर साहब, आपका जौन भी करे को करो, बस ठिकवाई दियो जल्दी से जल्दी। अरे दादा रे दादा, ई कवन डॉक्टर हुए का भगवती माई पकड़ लिए। ना हमरे जुकाम बुखार, ना कुछो, ना कुछो, ई खाली दहिजरा पूत पैसा बनावत है का? डॉक्टर साहब, हमरे फूल जैसन पतोह है का डॉक्टर साहब, बहुत पतली नीडल वाली सुई लगावा जाए। या डॉक्टर साहब, सुई ना लगाओ, हमरे बहुत डर लागत है। बचपना हमार पूरा बीत गया, कबो हमरे ग्लूकोज व्लूकोज नहीं चढ़ा, सुई वुई नहीं लाग। टैबलेट कैप्सूल चाहे जितना दे दो, हम खाई लेब डॉक्टर साहब, लेकिन ई ना लगाओ। हमरे एकदम बिच्छू नुमा चढ़त है सुइया डॉक्टर साहब, हम बचब नहीं अगर लाग जाई तो। डॉक्टर साहब, तू इनके न सुनो, इनके थोड़ा सा दिमाग के चढ़ गया लागत है बुखारवा, चिड़चिड़ापन हो गया है, तो कुल चीज नाही कर रही है, खाए पिए कुछ वो नाही करत ही, देखो अब दवाई कर रहा है वो नाही कर रही, हर चीज नाही कर रही है, समझे में नहीं आवत इनके दिमाग का कैसे हो गया है। आप लगाओ, दो ठो लगाओ चाहे चार ठो लगाओ। नहीं, ठीक है, वो तो ग्लूकोज तो चढ़ावे पड़ी। एक काम करो, स्टैंड लाओ, ग्लूकोज लटकाई। अरे डॉक्टर साहब, हमारे बहुत डर लागत है, हम नहीं लगवाइबे। अरे भैया, ये तो हिलाई दी है, इतना बड़ी डरात ही, तो ग्लूकोज के सुई नसी में तो लगाई नहीं मिली। एक काम करो, दुई जने इनके गोड़ पकड़ो, दुई जने हाथ पकड़ो, मुड़ी अलगे से इनके बांध दियो, हिले ना। ये तो ही जरूर पुतहु तुम्हें भगवती माई लेके चली जाए, चार खुराक दवाई नहीं दे पावत रहे हो। अम्मा, हम सुइया नहीं लगवाइबे। अम्मा कह दे 10 खुराक दवाई दे दिया, 10 दिन के बदले 20 दिन में मैं ठीक आब। अम्मा, हम सुइया नहीं लगवाई, बहुत पिरात है। हाँ, डॉक्टर भैया, रहे दो, सुइया ना लगावा चा, रहे दो। हाँ, दे दो, रहे दो, परी रही है महीना ठीक है, लेकिन डरात है तो रहे दो, डॉक्टर साहब, 10 खुराक दवाई दे दिया। अरे अम्मा, तोहार बतिया सही है, लेकिन जनती नहीं, बुखरवा ज्यादा दिन होत है तो हड्डी पकड़ लियत है, तो फिर महीनों लाग जात है, ठिकात नहीं। तो दवाई जैसे बॉडी होत है, वही हिसाबे दवाई देक पड़त है, और दवाई से खाली नहीं काम चली। जब तक इनके तबीयत खराब रही, तब तक खाली खाली इन्हें खिचड़ी दिएक है, कोनो गरिष्ठ भोजन इन्हें न दिहो। ये उछिंद काटू, दहिजरू पुतऊ, तू हमें खिचड़ी खवैबो खाली, तोहर खटिया नहीं निकल जाती। अरे राम हो, 5 दिन होइ गए खिचड़ी खात खात, लगत हम खिचड़िए खाए खाए मर जाबे। हूँ दहिजरा पुतवा जौन डॉक्टर है कि दोनों टाइम कमर में सुई अलगे लगाए जात है। दुल्हन, तबियतवा कैसन है बच्चा? अरे अम्मा, का बताई, बहुत बुरा हालत है अम्मा, बहुत बुरा हालत है। का कहे, भगवान का देखब है, हमार बच्चा फूल अस रही सुनर कहिया। पता नहीं कान कौने भतार काटी दहिजरा पूत क नजर लाग गए हमरे पुतऊ कहिया, हमार पुतऊ बीमार रहत है। नहीं, हमार बच्चा कूद कूद खाती रही, कूद कूद करती रही, कुछो नहीं भई रहा। अब आग लागे जाए, चाउमीन, चाट, फुल्की, बर्गर, पिज्जा, मंचूरियन, मोमोज, कुल एक वैसे फ्रिज में सड़त बाटे। नहीं, हमार बच्चा खात रही, हमें बड़ी हौसले रहन, जाए जाए लावत रहन। अच्छा ठीक है बच्चा, तू आराम कर, हम चलित है। लाओ भौजी के लगे फोन करी, देखी भौजी का बतावत ही। हेलो, हाँ भौजी नमस्ते। खुश रहो बच्ची, खुश रहो। बताओ आगे के समाचार का है? अरे भौजी का बताई, तू कहू रहा कि दवाई दे के जइहैं, ऐसे ऐसे कह दियो, खाबा न करू, बहाई दियो। अरे हमार भौजी, लेके आए छह बोतल ग्लूकोज चढ़ा है 4-5 दिन के अंदर। रोज लेके आवत है, तीन सुई चड्ढो में लगा के जात है। और सबसे बुरी हालत तो भौजी जान लो ई है ना कि खिचड़ी खाए कहि दीन बाटे, कहीं नहीं से पनिया पनिया नमक डाल के खिचड़ी बना के दे दियो। भौजी खाई तो लागत हम वैसे ही मरी जा, बिना बीमारी ही कहिया हो खिचड़ी खाए खाए। बच्ची जान लियो ना, जेतना ग्लूकोज सुई लाग है ना, कुल तोहर ताकत बढ़ाई। अब भौजी का बताई, कुल ओवर हुअन जात बाटे, हमरे कुछ समझ में नाय आवत है। घरा वाले एतना एतना रुपया पैसा खर्चा करत है, एतना सेवा करत है कि अब का बताई। जान लियो हमरे जेठानी ना सुबहिये लाइ के चना भिगाइ के काटि के दइ के चली जाती हैं, चाय नाश्ता, ओकरे बाद चुकंदर, अनार के जूस, मौसम्मी के जूस, संतरा, सेब कुल लावत ही, काटि के ही दइ जात ही। काव खाई, काव ना खाई, कुछ खाई नाहीं जात बाटे। अब वह चटर पटर खाई, चटर पटर आदत परा है, ई कुल हम छुई तो नाहीं है। एतना सेवा करत ही, हमरे बूढ़ा एक हमार मुड़ा ओड़ा, गोड़ा ओड़ा कुल दाबती हैं, हमरे जेठान एतना सेवा करती हैं। नाहीं जानू बच्ची, सब देखावा हुए, सब देखावा हुए बच्ची, कि तू ताकि जल्दी ठिकाए जाओ और जल्दी आपन हुंडी भारा संभारो, काम करो, बनाओ खवाओ उनके सबका। हाँ भौजी तो आज यस कहती हैं, यह चीजिया अगर नैहरवा में सही सहक्कू जब बीमार होइ जात रहन, तबो खाना पानी कुल बनावत रहन, केहू नाहीं सोचत रहा कि लाओ दर दवाई कराई दिए, ठिकाई जाए। तब तो वैसे यहाँ बैठी रही, वहाँ बैठी रही, काम दुनिया करवावत रहे। अब आज भौजी हमारी ये सलाह दे लागी। यमहा कुछ दाल में काला तो नाहीं देखात है हमें। अच्छा, एक काम करी, इनके फोन काटि के भैया के लगे फोन लगाई। अच्छा भौजी, अइसन है ना, रखित बाटई, लागत है डॉक्टर साहब आवत है, फिर सुई चौंके। हेलो। हाँ बच्ची, बोल। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते बच्ची, और बताओ का हाल चाल है? भैया हाल चाल तो ठीक नाहीं है, तबीयत हमार खराब है। तबीयत खराब होइ गए? अच्छा। हाँ भैया, बहुत तबीयत खराब बाटे। आज जान लो 5-6 दिन से ग्लूकोज चढ़त बाटे, दू दू ठे सुई लागत बाटे, लेकिन तबीयत तनिको नाहीं सोझात है भैया। अरे, अतना दिन से खराब है तबीयत तो काहे नहीं बतायू? आय? भौजी के बताए रहन, भौजी जानत ही भैया। अरे, बहिनिया के तबीयत खराब है, वही जानत रही, हमसे चर्चा नहीं कीस, का बात है? अच्छा बच्ची रखो, ये कचहरी गए तो कचहरिया से लौटा है, तो अब घर ना जाब, सीधे तोहरे ही आई थे, तब आई घरे। ठीक है भैया, आओ। बहुत आराम से ती लेटी बाटी, भैया आज आवत है हमरे। अरे बच्ची, अब कैसन तबीयतवा है? काउ कही, हमें केहू बताइस नहीं, हमरे बहिनिया केतना दिन से तबीयत खराब रहा। अरे हमार बहिनी, तू कैसन ही हो अब? अरे भैया चुप रहो, चुप रहो, रोवो ना, हमार तबीयत नहीं खराब है। आय, तबीयत नहीं खराब है? अरे बैठो, बैठो, तब बताइत है वही लागे। बहरवा तोहरे बूढ़ा बूढ़ा बैठी रही सब है, वहीं बैठ गए, सबका इतना चिंता से मुँह लटका है, काउ कही, तू कहती तबीयत नहीं खराब है। भैया, तुहें जान के खुशी नाहीं भे का कि हमार तबीयत नाहीं खराब, हम ठीक ठाक है? नहीं, नहीं, ये तो बड़ी खुशी की बात है बच्ची, मने हम नहीं खुश हो बता तबीयत, हम कब चाहता तबीयत खराब रहती, हम दौड़ा आए ना, कुल काम छोड़ के धान वान बैठावे के रहा, कुल छोड़ के चला आए ना, आज मजूर लाग है। लेकिन अतना कुल हल्ला है, वहाँ तक तबीयत खराब है, बताओ तो बूढ़ा ग्लूकोज चढ़त है, रोज इंजेक्शन लग रहा है, तो कुछ समझ में नहीं आया हमरे। अब की जब गयन घरा, तो भौजी हाल चाल पूछी। हम कहन, "बहुत बढ़िया है भौजी, जान लियो ई कि हमरे घरा पूजा पूजा सब लगाए रहत है, जेठ से लेके देवर तक लड़के सब पूजा पूजा लगाए रहत है। कौनो एक गिलास पानी जो अगर लेबे रहतिन तो ए पूजा पानी ले आओ।" तब भौजी बतावे लागी कि मुहाब नाई कहथिन, एका जान लो फिर तुहे नौकर पाए हैं। ठीक, तब वही कुल राय बताई हमें, कहीं अब की जब जायो ई तो नखड़ा साधि के बीमार पड़ जायो। ठीक, तब ही उन्हीं किहा धरा हो, उन्हीं कुल बताई है, तब ऐसा नौटंकी करेन बाटे, जानियो। अच्छा, तो और काव काव बताई तुम्हें? तब बताया नी कि भौजी हो, सब इतना मोहाथिन कि अपन हिस्सा दे दे दिए थिन हमें खाए के हियाँ। तब भौजी बतावे लागी, कहीं हिस्सा नाई दे दिए बाटिन। जान लो, तुहें बहुत सोचत हिन कि तू बहुत हाही है, दलिद्दर घर के हो। ठीक है, तब तुहें हाथ में दे दो खाए लिए। अरे भौजी कुल बताइन तब हमारा आँख खुला। अच्छा, अच्छा, तो तू वह हरामजादी के कहे नखड़ा कर रही हो, आय? बताओ ले, हमरे बहिन के इतना बढ़िया घर और मारी चौपट कई दीस। अरे जाओ भैया, चुपाई मारो, ये का कहा था भौजी कहिया? दरअसल तोहार बियाहवा अपने बुआ के लड़के के साथ करावे चाहत रही, लेकिन हमें समझ में आए नहीं, चूंकि कुछ शराब वराब पियत रहे, पैसा कौड़ी देखे कि भाई कंगाले हैं, तो हम अपना हेर के यह कह दिहन। तब से ओकरे मन में बहुत जलन है, जब भी कुछ कही के लिए बहिन एक दे आई, तब वो हमार विरोध करत रही। आही भैया, ई का कहत हो, भौजी भला हमरे बारे में ऐसन सोच सकत ही? मैं तोहार अगर भला चाहत तो तुहैं ई समझावत, बच्ची हो, तोहार घर हुए, दुआर हुए, जैसे तैसे प्यार से रहो, सबके दिल मोहो और मेहनत करो, ई समझावत कि समझाओ जब बीमार होई के नौटंकी करो, वहाँ कामै ना करो। इहो कोनो बात होती? मान लिया तोहार ननद हुए तो तू का समझाइबू? हैं? कि जाऊ नखरा किए पड़ी रहियो, जे जौन खाए के देई खायू ना, धनी बन के घूमियो, ई कुल कियो। भैया, हमसे बहुत बड़ी गलती भय। अब भौजी का हम कौनो बात नाहीं मानब। जान लियो कि हम झूठे नाटक करे रहे, लेकिन हमार जेठान, जेठ, देवर, 20,000 रुपया तो हमरे जेठ दिहिन बाटे, जानियो। और रोज आवत डॉक्टरवा ताकत के सुई लगा के खाली जात बाटे। पैसा खूब लूट रहा है, कम से कम 25-25 हजार रुपया बिल बनाइस, जाने, इतना दिन महिया। बूढ़ा हमरे और जेठान, ननदी, सब लोग हमार इतना सेवा करत हिन कि का बताई। तब बताओ, तोहार आँख तो वैसे खुल जाए रहा, हैं? और एक बात जान लियो, जैसे हम चाहित है कि दूसरे के बहिन बिटिया हमरे घरे आवत ही, हमार मेहरारू रहत ही, उहे हम चाहित है जब हमार बहिन बिटिया दूसरे के घरे जाए, तो वैसे हुए के चाहिए, वैसे व्यवहार करे, समझो? हम सुनी ना दोबारा, अगर सुन लिहन तो हम तोहार सपोर्ट नहीं करब, भुलाई जाए कि हमरे कोनो भाई हुए, हम कतई तुम्हें भुलाई जाब अगर हम शिकायत सुन लिहन। हो देखो, अतना सुतार घर है सब बेचारे, अतना तुम्हें चाहत है, तू ओका उल्टा समझे लागियो, केहू के कहे समझ के तुम्हें नहीं सोचे के चाहिए। भैया, जाई था हम सबसे बताई, कहीं हम माफी मांग लियब। नहीं, केहू से कुछ बताऊ जरूरत नहीं है। काहे से तोहरे बताए तो तोहरे ऊपर से भरोसा टूट जाई, सब बहुत ज्यादा विश्वास करत है, वो विश्वास टूट जाई। और ओकरे बाद ये हो कि तोहरे नैहरो वाले तोहार खिलाफत चाहत है, तुम्हें नहीं मानते, तोहार इतना बुरा चाहत है, इतना बेवकूफ है। तो अब जौन होई गए, होई गए, लेकिन दोबारा अब ई कुल केहू के चढ़ाए कबो जिंदगी में कुछ सोचियो ना। देखो, तोहार घर खुशहाल रही, एक रहबो तो खुशहाली रही, और दूसरे के कहे में अइबो तो हो जाबो बर्बाद। ठीक है भैया, अब ऐसन गलती हम नहीं करबे। हाँ, तू यहाँ सुधर के रहो और चली थे हम तोहरे भौजी का सुधारी थे आज, उठाई थे डंडा, बस सुधर जाइए भाई।